ईद के त्योहार के मौके पे एक घरैतिन अपने मियाँ से कुछ फरमाइश करती हैं। बहुत अपने अवधी क्षेत्र में बड़ी मुश्किल के साथ, बड़ी मशक्क़त के साथ तिथि त्योहार मनावे के नौबत आवत है, लेकिन समृद्धि के स्तर बहुत नीचे है। और हुआँ जब तिथि त्योहार की बात आवत तो एक बड़ा भारी संकट सामने देखात, काहे कि ओसे जुड़ा जौन खर्चा है, वो खर्चा पूरा करे में बड़ी मुसीबत। तो एह पर एक लोकगीत है, एक लंबे, समझें कि बिरहा के हिस्सा आटे। समय की सीमा के चलते थोड़ा आपके हम सुनावा चाहत ही कि जब ईद के त्योहार अवइन वाला है और घरैतिन मियाँ से कहत यहाँ कि कहने लगी पिया से नार, जियरा टांगा बा हमार, अब की ईद के त्योहार मा बनवावै का परी, अब की ईद के त्योहार मा बनवावै का परी। लई आवा बनारसी सारी, जेहमा होय रेशमी धारी। लई आवा बनारसी सारी, जेहमा होय रेशमी धारी। अब की बारी राजा तोहका पहिरावै का परी। साड़ी, बनारसी साड़ी के फरमाइश करती यहाँ घरैतिन। ओके साथे और का चाही कि कुर्ती खातिर छींटदार, बेसह्या कपड़ा मक्खनदार। कुर्ती खातिर छींटदार, बेसह्या कपड़ा मक्खनदार। रजऊ जाई के बाजार लियावै के परी। आ दिनवा गा बाटै निचकाय, कौनो दर्जी का बुलवाय। ओका सियावै खातिर कि ईद के दिन नगीच आइगा है। दिनवा गा बाटै निचकाय, कौनो दर्जी का बुलवाय, ओहमा तार टकवाय के सियावै का परी। ओहमा तार टकवाय के सियावै के परी, अब की बारी राजा तोहका पहिरावै का परी। अभियने घरही सोनार का बुलवावै का परी। कुछ गहनौ क फरमाइश है कि भियने घरही सोनार का बुलवावै का परी, एक ठो सोने के अंगूठी बनवावै का परी। अब जब सोने के अंगूठी की बात आइ गया है, एक भारी खर्चा मतलब कि सामने है, तब मियाँ का कहत हैं? मियाँ जवाब देत ही, बात भावै न हमका तोहार चिरई, बात भावै न हमका तोहार चिरई, जियरा बूड़ै उतिराय हमार चिरई। जियरा बूड़ै उतराय हमार चिरई। ओढ़ना गढ़ना कसत लियाई, ओढ़ना गहना कसत लियाई, तोहार मांग कसत पुराई। ईद लुगरी पुरान मा बितावै का परी, ईद लुगरी पुरान मा बितावै का परी। अब आपन मजबूरी सामने रखत हैं कि पुराने कपड़ा में, पुराने धोती में ईद बिताइ ल्या, मगर घरैतिन के मंजूर नहीं है कि सुन के नारी गई गोसाई, सुन के नारी गई गुस्साई, मियाँ तोहरी कमाई, हमका कबहु ना देखाई, अब देखावै का परी। अबे तक तोहार कमाई हमका कहूँ देखान नहीं, अब हमका देखै का तोहार कमाई, तोका देखाए के परी आपन कमाई। कि सुन के नारी गई गोसाई, मियाँ तोहरी कमाई, हमका कबहु ना देखाई, अब देखावै का परी। आ जा जा तोहरो जमाना, तू का रखब्या जनाना। जा जा तोहरो जमाना, तू का रखब्या जनाना, तोहरे घर न पेट भर दाना, अब खवावै का परी। अबे तक तो पेट भर दाना नहीं खवाया, खवावे पर अब तोका जनाना रखे के तोहार हैसियत नहीं है। एक तरह से ललकारत यहाँ, चुनौती देती हैं, और उनके जौन कहा जात है पौरुष है, पौरुष पे एक चोट करती हैं कि जा जा तोहरो जमाना, तू का रखब्या जनाना, तोहरे घर न पेट भर दाना, अब खवावै का परी। और जो कुछ मांगे तो भय तीत, जब जब हम कुछ मांगे तब तब हम बुरी होइ गए कि जो कुछ मांगे तो भय तीत, कितनी ईद गइन है बीत। जो कुछ मांगे तो भय तीत, कितनी ईद गइन है बीत। तोहसे इतनउ ना सपरी, तउ पछताए का परी। अब अगर इतने हमार मांग नहीं पूर कर सकता, तो का पछताए के परी, हम ना रह पाउब। तोहसे इतनउ ना सपरी, त पछताए का परी। तो मियाँ रहेन जीव के छोट, मुला किहेन दिल मोट। अब जब ई धमकी आइ गया है कि अपने जान पे खेले की तैयार होती हैं घरैतिन, तब मियाँ जौन है कौनो तरीके से रास्ता निकाला चाहत हैं कि मियाँ रहेन जीव के छोट, मुला किहेन दिल मोट। अपने करेजा कड़ा कइ के, जीव कड़ा कइ के का कहत हैं, मियाँ रहेन जीव के छोट, मुला किहेन दिल मोट। सोचेन कर्जा लई त्योहार मनावे का परी। अब कर्जा के विचार उनके दिमाग में आइ गए। सोचेन कर्जा लई त्योहार मनावे का परी। तो कर्जा काढ़ेन मियाँ बेचारू, काहे रिसी रहै मेहरारू। कर्जा काढ़ेन मियाँ बेचारू, काहे रिसी रहै मेहरारू। हँसी खुशी से त्योहार मनावे का परी, हँसी खुशी से त्योहार मनावे का परी। त्योहार के समय हँसी खुशी से बीते, बाकी जौन होई आगे देखा जाई। यही भावना के साथ मियाँ कर्जा के इंतजाम करेन और घरैतिन के खुश राखे खातिर एक पूरा जौन जौन उनके फरमाइश रही ओकरे लिए कर्ज लेके विचार करके आगे बढ़ेन। तो ये एक मतलब तहजीब है, एक जिंदगी के फलसफा है कि सामने अगर तीज त्योहार है, जौन भी कठिनाई आई, ओका बाद में देख लीन जाई, लेकिन आप ये ऐसे समझें कि मतलब जौन लोक जीवन है अवधी क्षेत्र के, ओमा एक तो औरत के, घरैतिन के का मान है, और दूसर घरैतिन के लिए त्योहार का महत्व है। दोनों चीज़ के बड़ा अच्छा वर्णन एहमा आहे, चर्चा है एक गीत में। बहुत कम, तमाम साथी लोग हमार कहत हैं कि इस्लाम पे, मुस्लिम लोक जीवन पे लोकगीत नहीं मिलत, तो हमका लगा कि एक ये अवधी लोकगीत है, एका सुनावा जाए। आहे काफ़ी लंबा, लेकिन अब समय की सीमा है, इतना ही सुन के चलो, शुक्रिया।